अब गोहूँ बेच बेच साड़ी खरीदी है। अरे भाई, ऐसा है, हमें बेच के खाइ लेइहैं, बेच के खाइ लेइहैं, ऐसा है, कब तक चले? और अभी तो रुको। ए भाई, ए भाई, ये बर्फ वाला है बे। का बर्फ वाला आई बे? हाँ, चलो दवाई दे। पैसे तो ना है ना हमारे लगे। रुका, रुका, जुगाड़ बनावत है। एक काम करा, बताबू ना, बाबू बताओ जिन। चला गोहूँ रखे हैं उधर भुसवा में गोहूँ। चला बेच आई, ओकरे बाद बर्फ ले लिया। आवा, आवा। चला। और अभी तो रुको। ए बिट्टी, यह बा, यह। एक काम करेगा, पकड़, पकड़ इसे। धर। धर, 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 धर आई। बस इतना नहीं चला, इतना में ना 10 बर्फ ले, 10। चला। एक चुराई देना है, बाबू देखे ने, पिटबो करी। चल बेटी, चल, चल। हाँ बेटी, आओ। चला, चला। देखा, बर्फी वाला भाग नहीं जाए। बा, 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 आओ, आओ। चला। अरे बापा, यहाँ देखा भैया और बिट्टी गेहूं चोरा के गिरा है, वापस बतावत है। बाबू, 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 आओ, चोरा के ले जाते हैं। का चोरा के ले जाता है? बिट्टी और भैया गेहूं। गेहूं चोरा के ले जाता है? हियाँ रे, हियाँ, हियाँ। गेहुआ कहाँ ले जाता है, गेहुआ? बाबू, हम ना आए, बिट्टी ले जात रहे, बिट्टी। नहीं बाबू, भैया ले जात रहे, भैया। नहीं बाबू, बिट्टी ले जात रहे, बिट्टी। भैया ले जात रहे। अब हाँ ससुर, तहा कनवा खड़ा कर, बताओ पहले कहाँ गेहूं ले जात रहे, हाँ? बाबू, बिट्टी बर्फ खवाई रहे, वही ले जात रहे। ओहो, बर्फ खाए जात हन ससुर, खाए कटते ही नहीं, अब गेहूं ले जात हन बर्फ खाए। बात तो सही है। बाबू, रचिक ले। हाँ ससुर, रच के बाटा, ये पैसा ले ले यार, रख। ए बाबू, जाई, ले लेने। का ले लेबा? बर्फिया और का? बर्फ उर्फ ले के नहीं बे। गेहूं ले ससुर खाए कटते नहीं, अब गेहूं ले जात हन बेचे। अरे बिट्टी खवैया रही ने। बाबू भैया नहीं ले जात रहे, हम ले जात रहे, हमरे मन कहत रहा बर्फ खाए के। देखा बाबू, देख लिए, बिट्टी कहत रही, बिट्टी, हमका बोल जाता। तू ले जात रहो तो, अब आहे तोका मारन जोन बर्फ है मुँह ले आऊ ना, खाई बा, खाई बा रिचो। ले जात आज गया बर्फ खाए, खाई बा नहीं कुछ। अरे बाबू, इतना से कुछ ना हो जाए, इतना से कुछ ना हो जाए। हाँ ससुरा, वो भाई का खेत में बिने तब ना जाबा, तब ससुर कहबा हमार मोट पिरियात बा। हाँ, तोहिन तो कुल बिने रहा, तोहिन तो कुल बिने रहा। तू आई रहा बिने, तू आई रहा ससुर, गाँव में जाए हम बिने तो रहे। तू बिने रहा, हम और बिट्टी और ये आस्था, तीन जने हमसे बिने रहे। बताओ ता, तू अकेले बिने रहा। बात तो सही है। हाँ, तू गरा बिने, जब कहन बिने ससुर सोवत रहा। हम ना जाए जाते, हम बर्फ ले आई थे। ए, रख पहले रख। ससुर आपन बिन के लाया, तब बर्फ खाया। बात तो सही है। कना ले जाए, रख। ए बिट्टी, ये जो हम बताए हैं ना, आज तक ना, इनका मार पास्ता हो जाए। मैं तो पूरी बताया है। अब अगर दिखाई जाए ना, अंत ही ना, इनका मार बेक ले जा, ले जा, ओरी, ओरी, चल। चल, हिच, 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 हिच। ससुर नहीं के एकदम मारे आ, एकदम निपोर बहाई दिया। जब जब मूत मूत मारा त खड़िए खराब हो गया। हक में बिनाइन परत है। देखी त के मूतत है, उठ नाहीं पउता है, मूत देता है खटिया पे। बोला बिना ससुर तू बटबई की है। हिच, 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 हिच। छोड़। चल हिच। हाँ, हिच। बस, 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 तू कर। जा, ओरी जे, ओरी जे। कहो? हैं? ये खटिया बिनबा? तो का करी और? बजरिया न चलबा? अरे, पहले बिने दिए तू, कैसे बहे संझा को लरब? तो डायत बाई। तो डान ओलरिया बस तू। अरे, तो कहाँ ओलरे, भूई ओलरे? हमार सड़िया कब आवे? तो का सड़िए, सड़िए परी बाटे। साड़ी ओड़ी ना आए, चला। साड़ी चाहे, चलो हमका बेचो। अरे भौजी, रतिये जा सकत हो। रतिये कन दुकान ये बंद हो जाए, तब जाबे, का बतावत हो? अरे 10 बजे, 11 बजे तक खुली रहत है। चलता ही जिनकर जाए, इनका रोज रोज साड़िए ही आवत है। चला साड़ी बेचवा भाई। का बताई हम? हाँ, फंसाओ, फंसाओ, लइया, लइया। देखा ना, सुनात बा। अरे साड़ी आए भैया ना, चला जाए। भैया ना, आज ही आए, आज ही कहे रहा। आज ही चला बेचवा। कई दिन से खपता से कहा ही है। कब पहन के जाब हम बियाह में? अरे तू जा, हम खटियो उठियो बिन लेब, तब जाब, नहीं जाबो ना। चला तू जा, भागा यहीं से। अब बिन के जल्दी आवा, जल्दी तैयार हो तू। जा, तैयार हो, चाहे जिन तैयार हो। ले चल, ले जतई, और ले जे। ए बाबू। का हुआ है? बाबू कहत है, हमको पैसे दे देता ना। पैसा हम कमात ही? बात तो सही है। आ जौन धरे दे दे। अरे हम कमात ही? जौन पेंसिलिया, अरे बाबू। ओहो, पेंसिल नहीं है। पेंसिल के पैसा हम निकाले ना, हमरे खाता में बा। दे दे, हम जाबे, शादी पड़ी बाटे है हमरे नैहरे। इतना साड़ी खरीदे हो तब तोहार साड़ी कम पड़ी जात है। कब खरीदे रहे हैं? हाँ, अब भाई बियाह में इतना साड़ी मिली रहे। बियाह में मिली रहे, रोज पहने ना, यही बतावत है। रोज रकम रकम पहने तहिन तब साड़ी बाबू, साड़ी कम बा। अच्छा बा, जा निकाल के ले आ, हमका दे दी, 2000 दे दी बस। ओहो, हम इनका पैसे दे, 1 रुपये न देब। दे दिए बाबू। अरे बेटौना कमात कुल पैसवा का करत है, हाँ? का जानी का करत हन, दारू सारू पी जावत हन, बेटौना बहुत निक बात तब तो निक निक बनाई बनाई खात जाबा। नाहीं, तू नाहीं खाता, बता, बता, तू बिना खाया। खियाया हो, खियाया हो हमरे। हम अकेले खा ले। डॉक्टर वैसे ही मना करे हैं, ओका जिन खाए मसाला। अपने चला जाबा रोज पूरी खाई। हाँ, खियाया हो। जा, जा निकरा। दे दिए बाबू। कहाँ तक पैसा ना आइबे? जा। हाँ, ये का पेंसिल ना आई कि बाबू दई द्या, पेंसिलिया दई द्या, हम साड़ी ले आई द्या। भौजी, ए भौजी। का बेटे? क्यों रोवत हो? कहाँ रोवत है? का भा? का भा? तोरे भाई इसके चला साड़ी बेचे उनका। गन ना बेचबे, कान पैसे वैसे ना, हम ना जा बेचबे। बाबू उसका है, बाबू कान उनका बाबू अपन पेंसिल वाले पैसवा दे दे, वो नहीं आए दिन। कान उतना साड़ी धरे तो का करबू साड़ी? हमरे साड़ी बहाना जानते ही हो वो। सुना भौजी, भाइयो कंजूस हैं, बाबुओ कंजूस हैं। बात तो सही है। एक काम कर, गेहूं दाई धरे बाटे है, ले चली हमसे बाजारे। अच्छा। गेहूं? हाँ। बाबू देखिए तब। कुछ न कहीं बाबू। देखिए, तोहूँ मार जाबो, हमहूँ मार जाबे। तब देखा जाए ना, जौन होए। तू खाली गेहूं लेके चला बाजारे बस। सही में? हाँ। पक्का? हाँ, पक्का चला। लेकिन बताओ जिन क्यों? नाही, ना बजा। देहिया लगाए भौजी जोरिया दहिया पकड़ी, खात बारू बेच बेच गेहुआ सोना पापड़ी। तू डरा भौजी से, हम ना डराई। ए बेटी, बहुत भारी बाटे, मन कहती धई दी क्या? लेकिन एक सेकंड। का ले आई के? का ले आ तू? वो भूसा ले जाते खेतों में कुरबे। देखिए। का देखबू? फिर उतारा, फिर बैठावा, का देखबू, रहा देखे। गेहूं ले आऊ ना? ना, गेहूं ना ले, अभी तो खेत में जाते फेंके। अरे देखी उतारा। उतरा बेटी। के लदवाए? हम लदवा ले, उतारा। धीरे से रख। देखा, गेहूं ले आऊ ना? आ जाते, बताओ जिन बाबू से ना। गेहूं ले आऊ ना, जाते हम बाबू बता देबे, जौन गेहूं ले जाते हो कपड़ा खरीदे। तू चलबू? बताओ जिन बाबू से ना, तोका के बदे कपड़ा ले लेबे चल। ना? तू चलू बाजारे? लेकिन बाबू जिन बताओ, जिन भैया से। हाँ। तो तोहू बदे के खरीद देबे। हाँ। चले? हाँ, चले। चला। चला। हैं? ये क्या हो गया? हाँ। यार, बहुत भारी, आराम से उठाओ तू ना। चल। बताओ जिन बाबू से। कहो बाबू, ए बाबू, ए। का बा? अरे, कहा था नहीं तो आज वो यहाँ चलबा कि आए? अच्छा। तो ओकर नेवता ही परी बा। एरी देखा था घास उचारे तब, चला पहले घास उचारो। अरे, घास चाहो जब उचार लेबा, नेवतवा एक ही दिन परा बाटे। बारात चली जाए तब चलबा। बात तो सही है। अरे, नेवतवा तो बात सजवा खाई बा। अब अहने का कर बजाई के? पागल बा, बराते के नेवता है, बराते के। अरे, बराते का है का बा? अपन गाड़ी उठावा, सीधे बराती में जाके पहुंचा। अरे, एकर आज राजू भियानो कइले बा, ओकर बराते ना चलबा? अरे, भियान कइले बा राजू, भाड़ा एक बे का, भाड़ा एक बे। भाड़ा एक बे? हाँ। अरे, हे बाबू, हे बाबू। का? अरे, हो देखा, भौजी और देखा दोनों बिट्टी कहाँ जात है, उन्होंने बोरा लाई की। अरे हाँ राजू। अरे बाबू, का बोरा ले बा? अब आओ देखी तू बाबू, अब आओ। अब। या बाबू, देखा, या बाबू। ओहो, कहाँ ले जात हो? ई का हुआ, ई का हुआ? ए, टिका हुआ रे। ओ, हाय। कोयर है, गई ना हो जाता। कहाँ हो रे, कोयर? मार, मार। कोयर। अरे बाबू, अरे बाबू, हे देखा, गोहुआ लइ जाते हैं, गोहुआ, गोहुआ, अरे गोहुआ। राम हो, गोहूँ लइ जा। अच्छी इनका देखा है। पिसावे ले जाते तो का सबका पिसाव ना पिसाव। ओहो, ओहो, गाड़ी से हम रोज लइ जाते पिसावे, ये आज लइ जाते पिसावे। इनसे मिले? पिसावे। आटा 2 दिन है चुके। ए बेटी, सही सही बताओ, ये गोहूँ के तबरे लइ जाते हैं, सही बताओ। पिसावे। पगलई यहू, पिसावे हमसे ना आई सकी थे, हम भाई भैया हैं, तो ना भेजे के पिसावे जाता तू से? बताओ, सही सही बताओ, सही सही बताओ। हाँ, का बिट्टी बताई, हम बनाई तो बिट्टी उट्टी बनवत ही। बाबू, कौनो मतलब बा, ऐसा तब लेके जाता है, दो जने ए, बहुत जानत हैं, सही सही बताओ, सही सही बताओ, सही सही बताओ, तब ले जाता हूँ। कहाँ ते पिसावे बदे ले? सही बताओ बेटी, सही सही बताओ। पिसावे बदे ले जा। तो सही सही बताओ पहले। सही सही बतावा। पिसावे बदे ले जाते क्या भाई? बताओ, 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 बताओ जल्दी, बताओ, बताओ, सही सही बताओ, बताओ जल्दी, सही सही बताओ। कितना बार ले जाते हो, हाँ? कपड़ा खरीदे भी। कपड़ा खरीदे भी। ओ बाबू, वाह देखा, अब बतावा, खाए बरे हइया ही नहीं आए ने। हाँ। उ दिनवा हमसे बर्फ ले लागे, तब तो तू बिगड़ा, अब बिगड़ा, अब बिगड़ा। अरे बिगड़म न राजू, हमरे पेंशनी के पैसा ना दिन से गेहूं बेचे ले जाते हैं। अब बतावा, अब बतावा, गेहूं की अब साड़ी आए, सोचा, अब गेहूं बेच बेच साड़ी खरीदी। अरे भाई, ऐसा है, हमें बेच के खाए लेइहैं, बेच के खाए लेइहैं, ऐसा है, इनका सही चले। अब और तोने कहाँ जात रहे हैं साथे इनके? हाँ? ओहो, देवावे जात रहे, देवावे साड़ी। चला घर तभी बताई तो चल, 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 हाँ। देता बाबू, यहाँ देखा। जैसे लइ आए रहे, वैसे लइ चला है। अब बतावा, एक बोझ बगी, बगी, एक बोझ इकट्ठा ही, ये देखा, एक बोरा इकट्ठा ही ले जाता, देखा। ससुरा, तू देखे ना रहता कैसे? ससुर, तोका कही तो वही जवन बा, ओका ताला मार देवत हम, टाटी में ताला मार दे। अरे बुढ़ऊ, पेंशन आए रही, दइन देहो त पतोहिए के कम से कम साड़ी ले लेता ही। तोहरो कमी ना, तोहरो कमी। पतोहिए बियाह कुल सड़िए का करे, कुल का करे? कमी, तोहरो कमी। एक काम कर, पहले उठाओ मुड़े हमरे, उठाओ। अरे बतावा, अरे बप्पा, अरे बप्पा, इतना 60 किलो गेहूं ले जाते बेच के साड़ी खरीदे। आओ, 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 घरे बताइए, आओ।